का हुइया तो नन करते है रे, तोहरे माइन के बंडी मारौ। ला जोकर। तोहने नहीं है का करते है रे? मैं जुआ खेलत हा बे, कहाँ, कहाँ, कहाँ भागत है रे? कहाँ, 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 कहाँ भागत है? चल बैठ। तोहने जब कहे रहे है, जब खेते में, हाँ, जब खेते में अगर खाद और छीटे के है, तो हियाँ यहाँ गया तो जुआ खेले, तो खाई के साथ गया, अपना तो उन्हें चार ठे लड़के बटोरे यहाँ। ओन्नौ बर्बाद कइ देत जाया। जब कहे रहे हैं, जाके खेतवा में गए ना, तो ना ऐसे मुड़वा ऐसे लड़ाई दे। उठ। खेते में जाए कहे रहे, गए खेते में। देखा बाबू, हम पाँच भाई इतना बड़ा होइ गए, पर अबे तू हमार नाम ना रखे है। और खेते में रही बात, हम खेते में जाबई, पर हमार सही नाम कब रखबा? या समय गाँव जैसा चोरवा, लफंगवा, कुत्तो बोलावत हन, साथ सही समाज से ककू नाम बा नाई। वैसे तू सुबह यार इधर उधर बैठ के ताश जुआ जब तक खेलबा, और का बोले? तू भाई कैसे ना ऐसे नाम रखा ना, ताकि केहू कुछ कहा बुराई बतलाए तो कहे समझे में ना आवे। कोनो नाम है लुच्चा, बड़ा हो गया है बाबू। अब हमरो समाज में इज्जत है, हमरो कोनो बढ़िया नाम रखता। हमका लागत तुम्हार बाप है। का मतलब है तोहार? बाबूजी, अबे तक तू हमार नाम ना रखे है, उहो जौन नाम रखे है लफंगा। हम सबे सबके मिल के काम करब, लेकिन अच्छा से नाम रख दा, सही सही बढ़िया नाम। सोचब, आप लोगन के नाम ऐसे रखब पूरी दुनिया में कि सोच न पाए। हाँ बाबू, सही पकड़े। का? नहीं बाबू, कुछ नहीं। बेटवा, मोबाइल इधर रख तो। गूगल, ऐसा नाम बतावा जौन ये पूरी दुनिया में केहू बेटवा के नाम ना होए। तहार पाँचों जने के नाम हम गूगल में सर्च करे ही और हमका नाम मिल गवा बात है। ठीक बा? बेटवा, तहार नाम आए खुशी। ठीक बा? और तहार नाम आए दिमाग। और तहार नाम आए पागल, और तहार नाम कोई नहीं, और तहार नाम आए किसी। ठीक बा? ठीक बा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। शुरू है। का रे? टाटी बांधते हिये हमरे में? काम न काज के, दुश्मन नवाज के। का करबा? का करबा? बान्हब। तेरे बाबू वाले बान्हत ही, अपने वाले बान्हत ही। अब तो सारे बांध लिया, अगर देखे होइत ना तो कचर देइत ही तोका, समझा? बान्हब, का करबा? मार खा लेबा। मनबा ना, अब तोका आज कचराइन के पड़े। हैं? मनबे ना तई? ना मनबे? भाग हियां से। तो भाई बताओ ना। जा बता दे, जा। ओह नो! बताओ का करबा? बोलो जा। मैं मिल जाऊँ ना, तब तो बताओ। जा, अबे तहार नाम चटनी ना है ने, एस मार मारम ना, यही दवनिया ऐसी चपक गया बा। ठीक है? काहे रोवत है रे? काहे रोवत है बताओ बे? तुम मारे से का तो होगा? इतना हिम्मत जौन हमरे भाई के मारते रे, आज ओकर सारे के मार मार ओकर भूसा बना दियो। कवन मार? नाम है बेवकूफ। सब सोचत है निशाल बेवकूफ है यह है। अब हमारी दिमाग से काम नहीं पड़े। अब जाइए अपने भाई के पागल बताई। ए, तो ओका तो राजू भुलान दिए। चला दुनू भाई एक समस्या समाधान निकाले। काहे रोवत है? हाँ? का बा? बता। चटनिया हमको मारे थे, हमको मारे थे। चटनिया कितनी मजाल, वो हमरे भाई के ऊपर हाथ उठाइस। चुप रहा, चुप रहा, चलते ही ओका बताई थे भाई। चुप रहा, चुप रहा, अब्बे फोन लगावत है। हेलो साहेब, रिपोर्ट लिख ल्या, चटनिया हमरे किसी भाई के मार देहे बा। अरे कौन आई के? हेलो, रिपोर्ट उपोर्ट न लिख जाए, लिखब ना, साहेब बिजी हैं बहुत। सुना पहले, रिपोर्ट जल्दी से लिख ला साहेब, नाहीं त ना हमार दिमाग सनक जाए ना, तो आउब तब बताउब हम के है तो। पागल है का? हाँ साहेब, हमार नाम पागल है। अरे दिमाग मार तो नाहीं खराब है, बेवकूफ है क्या? हाँ साहेब, अबहीं रहन बेवकूफ, लेकिन अबहीं दू लोंगाड़ा के साथे कतौ खेले चला गवा। ये साले परेशान कर दिए हमको, तुम थोड़ा गांड में डंडा डाल दिया है। दिमाग है तुम्हारे पास? साहेब, दिमाग है, लेकिन भैंसिए बियान बा, उही के चोकर चलावत बा। साले दिमाग पागल कह करके साला हमें पागल कर दिया है। साले कहीं। साहेब, साहेब, हेलो, हेलो साहेब, बोला, काहे बोलत ना अहा? बोला साहेब। लागत साहेब बेहोश होइगेन का? अरे, ई हमार मतलब रहन कि हमरे पाँचों भइवन की नाम बा पागल, दिमाग, बेवकूफ और किसी कोई नहीं। हाय गाइस, आज जो वीडियो बनाया गया है, वो वीडियो इसलिए बनाया गया है ताकि हम अपने दिमाग के अनुसार किसी भी कार्य को आसान से कर सकते हैं। और हमारे बीच हमारे छोटे किरदार आर्यन भारती जी हैं। और ये अपने चैनल का नाम बताइए। कंचन मस्ती कॉमेडी। और इस चैनल को सब्सक्राइब करिएगा, लाइक करिएगा, शेयर करना ना भूलें। और हमारा वीडियो आँख मूंद के जरूर देखें। गधा ही। लाइक करें, शेयर करें, कमेंट के दिल को ठेस पहुँचाने के लिए हम ऐसा वीडियो नहीं बनाते हैं। आप लोग इसको देखिए और लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को दबाना ना भूलें। धन्यवाद।